ए भैया। का भा हो? अपन बकरी पता नहीं कैसे बीमार होइ गए। बकरी बीमार है? हाँ, मुड़िया से ऐंठत गया है। मुड़िया ऐंठत है, का खिया देहा तू? कल से ना कुछ खात है ना पियत गया है। ना कुछ खात है ना पियत है, तोहका भेजी चरावे तो पता ना का खिया देते हो कल जाए के। चल जल्दी देखिए, अगर कुछ हो गया ना तोहका मारब गिराए के भाई हम। अरे हमरे बकरिया का हो गया हो? कौन वाली आटा है? ये वही ऐसे तरह में बंद है, ये देखा। यही? हाँ। हाँ, मार सुक्का। अरे मार बकरी, अरे मारे बकरी हो। चले, चले, चली। जब तोका रोके थी बगिया जिन लग जाकर चरावे, वो गोटा सोटा पता ना कहाँ जाओ काट लेना हमरे बकरी के। मानते नहीं तू। का सो? हाँ काका। कैसे बकरिया कहाँ लग जाता है? अरे काका, बकरिया में बहुत तेज बीमारी है। बीमारी है? हाँ, बताई। कैसे बीमारी है, बतावा। ले बताओ तही। ले सुना फिर काका, बीमार मोर बकरी है टुल्लुर दादा, बीमार मोर बकरी है टुल्लुर दादा, खात रहल घास भूसा चाप लेलस लकड़ी, ए टुल्लुर दादा, बीमार मोर बकरी, ए टुल्लुर दादा। अरे सारे, का नाचत यार रे? तू नाचत रहे, महू नाचत रहे। अरे हम बतावत ही तब नाचत ही। बकरी हमार बीमारी है, तू नाचत है। जाना काका, यह बीमारी हमरे बकरिया के है। कोनो दवाई बतावते ना, कोनो ओझा बात बताए दे काका। जाना भैया। हाँ। दादूपुर में सुखई ओझा। सुखई ओझा, हाँ? हाँ। हाँ। और वहीं चला जा, हमका लागत एका कुछ धरे उरे है। हाँ, हाँ? काका, लागत हमें कैसे है। हाँ, तो एका जौन है, जइया कहीं दिखावा। ठीक है, कितने दूर है काका यहाँ से? अरे, हियाँ से 1 किलोमीटर बा। 1 किलोमीटर? हाँ भैया। अरे, तब तक का हमार बकरी निपुर न जा काका ई। अरे, निपुरे ना, ऐसे आराम से लेके चला जा, का करबे, वैसे निपुर जाए तो। चला हो, लेके चली जा, देखी। चला। का जाना आरामे हो जाए। अरे, किशोरी के बिटिया के छेड़े काहे तैं यार? गलती छेड़े भैया। छेड़े, छेड़े, लेकिन लाइक भाग काहे ना गए? अरे, हमारे भाई को हमें मारता है, पहले बताओ। ते जा, किशोरी बिटिया ते समझ, ते हमारे भाई छोड़। ये छिनारा चक्कर हमारे भाई की सुधर गया यार। सुधर क्या? सुधर, माँ बकरी बीमार है, यहाँ आया तो छिनारा चक्कर में। ए भैया। हाँ। आपन बकरिया। यही तरह यार, अब बकरिया। ये तो भाग गया का? कहाँ गया यार? ले, ले, ना, ना। हे राजा, मुझे जा, मेमो ना कहीं। भैया। हाँ? हो गवा, जाओ का लेके आवा। यही लेके आई? हाँ। चल, तू बाहर रहा, ठीक है? ठीक। ले, ले, ले। मैं, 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 ले, ले, ले। अरे, ओके घेर रे। ले, ले, ले। मैं, मैं, मैं। अरे सारे, ले, ले, ले। भैया, पकड़ ले। पकड़ ले। हाँ। कहो, तू तो बहुत बीमार रहो क्या? बहुत तेज तेज भागत यहाँ। भाई, चरत रही। चरत रही? चला, माँ बकरी आराम होता, लेकिन चल दिखाई दी ना। चला। हाँ, चला। चला। अबे, हाँ? हमका ही बताओ, एक किशोरी बिटिया के? बताई? हाँ, हाँ, बताओ। हम बाजारी गए रहे। हाँ। वो हमका लखत रही। हम ओका लखत रहे। वो हमरे लगे आई। हाँ। हम ओकरे लगे गए। हाँ। ओकरे बाद ना बताओ। ओ हो हो हो। अरे भैया, बकरिया पकड़ा। ओकरे बाद हम बताई। करे ही बताओ पहले। ओकरे बाद बताओ तही ना। तू तोसी नंबर मांगे होवे, तू ओसी नंबर मांगे होबे, वो तोसी चुम्मा मांगे होवे और तू ओसी चुम्मा मांगे होबे। ओकरे बाद दो जने से प्यार हो गया ना, कह दे हाँ, एका ना बता पाओ यहाँ, एका ना बता पाओ यहाँ, एका ना बता पाओ यहाँ। आज पर छिनारा करबे? नहीं। ना करबे ना? हाँ। देख तो कहूँ फालतू मारी सी। भैया? हाँ? तो कैसे पता लगा हम ई सब करे? तोहरी खा रहे ना, हमहू बहुत घप घप करते हैं। और चला, बकरी दे। अब सुधरू जाबे तू। कहो सजीवन, धान वान लगा ले है? हाँ, धान वान तो लाग गया है, लेकिन बारिश नहीं होती है। पानी ना बरसता, भगवान झूरा डाल देहन, ऐसे धान लुहुर लुहुर करत है। अब पानी तब की बरसत ना, धनवा ऐसे गपगपात चला आवत है। अब के तो हम लागत है, बीतस बड़ा होबे न करे। का होए, उड़ सुड़ दुबोआ बा, ऐसे नहीं पूछ जाता है। जैसे कहते हैं ना कि हरियर गांड़ ऊपर उज्जर बिलार, हैं? उहे निहात भय है। गांड़ हरियर ही है, पुलई जो ना झुरान चली जाती है। बड़ा नरक है, का होए, कैसे होए, भगवान जाने यार। खेती अबकी बेकार गया है। अरहर सरहर सब एकदम देखत है, लुलुआत ही है। कहो भैया। अरे यार, का मुँह करा, का भाई? बकरिया लग जाता है यार, तो यार। अरे भैया, बकरिया लग जाते हैं, जानते भैया, कलिया, ऊ कहती कलिया। आज सुबेरवा ना, हाँ, बकरिया मुर्गिया ऐसे ऐसे करत रही भैया। का भाई का? अब पता ना, नहीं छोटका में लगी हन चरावे, पता ना कौनो घास ओस खा लीस का। कौनो ओरिया लगी रहे? वही बगीवा में। भुताही बगीवा में? हाँ, हाँ, भुताही बगीवा में। अरे हुआँ तो मनई जौन है दिने नहीं जाते हैं, तो कैसे लग चला गया हमू? अबे नहीं लग गए हैं, पता ना कान के नहीं सब गजलो सथवा। एकरे कुछ धरे होए, लेकिन भैया हम सब बंद कर दे, अब देखी तो फिर नहीं। भैया देख लेते हैं, बकरिया मान ले कुछ हो जाए कि बकरिया है बस ये भैया मेरे। अरे तो पखर जाती है यार। तो भैया ये बीमारी करे है। पखरे वाली एकर बीमारी है। पखरे वाली ना भैया, मुर्गिया ऐसे ऐसे करत है ये। हाँ। हाँ। यार अब देखी तो कि तना ही हम। ना देखते तो भैया कोनो उपाय बतावा एकर। अब चलो तो है बात यह देखत है खड़ी। देख ले बाबा, देखा कुछ पकड़े न हो, कहीं जाने करे। चल ऐसे ऐसे पकड़े रहा। हाँ भैया, हम पकड़े रहे, देख ले। दोहाई दादा इतनी जोन बाबा, की। बकरी देखा बहुत बीमारी आई। अब भाई देखा रोवत जा देखा। चलिए का ठीक कर दिया। चुप। जल्दी ठीक कर दिया। चुप, सांस जिन ले, कुछ करत ही ना। दोहाई दादा खास कइके नारी नारी होए, कोठा कोठा होए, जौन है, जहाँ खोए हुआँ का दादा वहीं खास कइके इनका भेज दे। अबहीं से अबहीं बकरी ठीक होइ जाए, जहाँ कतो खोया, जैसे होया, मुँह मुँह बता दे, कहाँ से खास कइके साफ साफ बतावा, कहाँ से बकरी परेशान है, कैसे परेशान है, का चुड़ैल या, चुड़ैल या। दोहाई दादा खास कइके इतनी जून अबहीं। अरे भाई, अरे बाप रे। बाबा, बाबा। का भले? का भले उनके? एक पकड़ ली का? खोलो, खोलो। का भा? बाबा, तुम तो क्या? सांस न ले, बिना कस के बांध ले। ऐसे फूले पच के लाग, ओकरे बाद हमका लाग जैसे खट से निकल जाए तुरंत है। का निकल जाए? ये रहा। अरे ससुर पागल, तो का कहे सांस जिन लिया, मतलब बोला जिन, इतना बड़बड़ात रहा है। कहो बाबा, हाँ? तू ये कहती माँ बकरी ठीक करता है, कहती हमारे भाई जान ले लेता है का? अरे तो कहाँ पागल चोदी लेके आया है तू जो ना ये रकम का करे तो चाहिए? जानी पर दुनिया बस नहीं कुबरा पकड़ ली सा। देखा था हमारे भाई का संस्कृत तारे ऊपर होती है कैसे बाबा? आ तारे ऊपर होबे करे पागल है चूतिया। पागल का बा, तू कहे सांस जिन लिया, अपन मुँह बंद कर ली। अरे सांस ले मतलब कहे कि बहुत बबरात रहा, हम कहे कि अब सांस जिन ला, चुप हो गया। अरे हाँ, एका ना मतलब कहे हम दुनिया कुदम ठेस लिया जो ना है, गमछा बांध के। चला ठीक है बाबा, बकरिया देखा, देखा, आराम करते मेरे बकरिया का। बकरिया तोहरे जो ना है ना, ओका तो भगा दीन हम। हाँ, भगा दे। हाँ, ओका भगा दीन और यह गरमान, जाने? हाँ। बकरी यह गरमान। माँ बकरिया? हाँ। तो बाबा, ये गरमान का होत है? एका खसी चाही, अउर लग जाए कि एका धनवावा। खसी चाही धनवाई? हाँ। तो बाबा न हो, तुम धनवाई दे का। अब बाबा यार, हमरे धनवावा से बकरी का हो? फिर के धनवाए? का भले उनके कौनो खसी समझे हमको? हैं? बाबा, तुम धनवा दे कि तो कह दे, अपने चलवाई धनवा दे, जान ले बाबा, हम कल से बहुत परेशान है, माँ बकरिया बीमारी आए तो। तो का बताई? हाँ बाबा, बतावा। राम खिलावन पाल है ना? वो धनवा वचन बाबा। अरे राम खिलावन पाल नहीं था तो कहाँ पागल आए ससुरी? तो के धनवा? कहाँ से पागल चला आवत है यहाँ हियाँ? उनके खसी बा। अच्छा, उनके खसी है पाल के? वहीं लग चला जा। हाँ। और गरमान यहाँ है, और वहीं जौन मड़हवा में जियाए यहाँ, हाँ, वहीं मड़हवा में बोकरिया घुसेर दे, बस धना के अपने निकल गए। अच्छा, हम सोचे वो पाल धनवाइए, चला ठीक है। एक से एक मनई है, कहाँ कहाँ से पागल आ जात नहीं यार। कहाँ से आ जाते हैं। बाबा, ए बाबा, बकरिया कहाँ गए हो? बकरिया देखा ही कतो चलत होए। वाह, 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 वाह। चला ठीक जाता ही है। हाँ, जा नहीं, गरमान है, पौबे ना, एक है, जा, जल्दी। अगर ना पाओ बाबा, तो चलते क्यों ना लौंडा का की जगह करे धनवा देवे माँ बकरिया। अरे चला जा, नहीं मारा जाबे कतो ऐसे कहबे तो। बाबा, तो थोड़े धनवा दे का? तू नाच दे, तू चला जा नहीं तो। लेकिन भाग काहे ना रही है? भाग काहे ना रही है? भाग काहे ना रही है? तोहार नंबर मांगे होए, फिर तोसे चुम्मा मांगे होए।